हाँ। हाँ। चली तो पाइपिया लगा दिए, बेरनिया खेतवा भर दिए। काहे साला बे बेरनिया खेतवा ना भरल ना? कौन है ये लोग? या। हमार पतोहियो जोन यहाँ ना ससुरी, कही था, तेरी मेकअप लगाए ससुरी बैठी रहे, यारी वारी टहरत रहे, बस कौनो काम धंधा ना करे का। रुका भाई। कहाँ से आते हैं? हाँ, हाँ, आवत तो है। सही बा, सारे पनिया दे ना, कौनो कौनो दा पनियो ना देते। अरे, कहना क्या चाहते हो? बांध दी तगड़े में, तब चालू करी। ना जैसे का कहते लगाई तो ऐसे ससुरा भाग से निकल जात है। बंधा रही, 1 घंटा लगा। रुको, चली खेतवा में देखी। सारे भैंसों का जैसे हो बांधे के पड़ा। तो रुको जरा। अरे, सबर करो। ये लगाए रहे, इतना हो गया। अरे वाह, काम करत करत सारे के थक जाए, थकाई लाग जात। पानी वानी पी ली, बहुत जोरे पियास लाग बा। आज एका पूरा हुआं तक जितना देखाता है, एका भर दे का यही ट्यूबवेल से हमरे। बात ट्यूबवेल बहुत हाई फाई। धन्यवाद मोदी जो लगवाए दे यहाँ भैया। चलिए, यहाँ पे सब्जियाँ उब्जियाँ देखी आई, और ससुरो कौनो दिखाबो ना करते, निकारबो ना करते घर बाहर वो। अच्छा। अरे वाह, अरे साला, अरे साला धस गया। ठीक है। हाँ, हाँ। यही पियजिया निराय डारी और बाकी तो सब कमवा होई गबा। इतना मस्त मस्त प्याज तो भाई है, लागत है अब कि खरीदे के ना पड़े, हमरे घर में प्याज के भंडार लाग जाए, ससुरवा रेल रहे। समझ गया। चलिए तो घरा देखी, पतोहिया खाना वाना कुछ बनाए बा कि नाय? ससुरी हमेशा पाउडर क्रीम लगाए के मोबाइले घुचुर घुचुर करती रहत है वो। धनिया, लैला मच्छरदानी, मरावा गणी। अबे साले। माए, केहू आए? दो दिन आता कुछ ना खाई, दे दिया दो तीन रोटी। माए, निकल जा, केहू हुए तो, हम गेटो ना है ना। माए। अरे बाप रे। अरे, ई तो माई ना माल यार। आज तो लागत है पीले के मिल जाए। अबे साले। आज तो पी जाओ। के हो तू? हम देखात ना, ना भीख मांगे आई। काहे भिखिया मांगत हा? तोहरे खातिर, तू इतनी खूबसूरत आई खातिर भीख मांगे आई। कहाँ है भैया? भैया तो गए परदेस। ई का करता तू? ई कुल गंदा गंदा काम हम ना करब। अरे भौजी तोके कहा था करे खातिर, करत तो हम आई, सिर्फ तू खोला बस। अरे ई कुल ना कर। खोला भौजी, करत हम। बस। हेलो। अरे साला, ई कौन है मादरचोद? हमरे पतोहिए साथे ही का करता? रुका तब देखा थे गड़िया में बसवा पेल दे। चलता है इनके बताई थे। का रे पतोहिया, का करता है यार? का बा बाबू? का बा? आ गौना भरे में का सबका बोला बोला? ई कर, ई का बा? अरे देखा पतोहिया, ऐसे ना करा करा। देखो, अब हमरे रहते हुए तू दूसरे का कहते हैं, ऐसे करबू? मान ले हमारा बेटौना परदेस चला गया, हम तो यही गौना भरे में से दहड़ोबू ना, तो हमारा पूरा इज्जतिया माटी मिल जाए। तू कहा था इज्जत ये बा? अरे, जौन कुछ यार, वो तो माटी मिल जाए ना। अच्छा, ठीक है, जा, जाई, खाना बना ले। हाँ, ठीक है, ठीक है, लेकिन अब छिनरई ना करूँ, ठीक है? ठीक है। हाँ। अरे वाह, आज हमार पतोहिया लागत हमें चुम्मा दे। चलते ही बढ़िया बरस वरस कइके तो हुए। चली तो आज अपने करेजा के लगे फोन मिला ली तो, वैसे ना सुबेरे से इतना कांड होता है। हेलो। हाँ करेजा। कहाँ बाटे हो? अरे यही बगल में टहरा थे क्या वहाँ? अब ना मिला है? अरे कहाँ? अरे घर हमरे चलाओ ना, 2-3 दिन में हमरे पति आ जाइए तो। अच्छा तो बुढ़ौना लाने हैं? केहू ना, ना घर में अकेला है अभी। अरे वाह करेजा, तब तो आवत ही, दुखी देबू? सब ले ले, हाँ, बा। अरे वाह, आवत ही, आवत ही, आवत ही। रखा तुरंते आवत ही। आवा जल्दी। हाँ, हाँ, आवत ही। आवा। आज तो हमार करेजा आवत है, चली सो ले। अबे साले। अच्छा, ये लेटी, हाँ। करेजा, आइ गई। आइ गया, थोड़ा बैठा तो। थोड़ा भला भाई, कहूँ पकड़ में नहीं ना? कुछ होइत ना? ना, कुछ नहीं हो, पकड़ा तो। आज तो लगता मनसान जोन से है तू। इतना करिया हो जाता तो। घाम घूम घूम के का करे, तो तक मतलब घाम में आए देखे खुशी मिले। कहाँ घाम है? जा बाहर देखो, बहुत घाम है। कुछ नहीं बोला, तू झूठ बोलता है। हम झूठ ना बोली। लिपस्टिक हम बहुत कड़ा लगाया तू तो। काली लगाई। अरे साला, तमकुइया वाली चिनौटिया भूलिन गए, रुका चली लै ली। पतोहिया, ए पतोहिया। ए साला, ई का रे? ए, का होला पतोहिया ते? ई के है बाबू? आई कौन आ? हम सोचे हमार पति है। बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू। रुक, रुक, रुक। रुक, रुक। अबे साले। आ, मेरे अंडे, मेरे अंडे। ये हमार पतोहिया एकदम एक नंबर के छिदरी निकर गया। रुका, अब यहीं हम बैठ के रखउबे करब, कहूँ ना जाब, खेते बारी कहूँ ना जाब सारे का। चली तो आज घर में मेहररुआ होए पास बहुत मजा आए, इतना दिन बाद आवा ही। अरे, नमस्ते बाबू। हाँ, खुश रहा, खुश रहा बेटा, खुश रहा। और? अरे बाबू, ठीक है बाबू। अब भाई उते है का? हाँ बाबू, मैंने उते ही घर। अरे बेटवा, अच्छा करे, अच्छा करे, आइगे, जा, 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 देखा, का मेहररुआ बनाए हो, खाना वाना खा, पानी वानी पिया, जा। चली फिर? अरे तू जा बेटवा, जा। बहरों का करता अरे बेटवा, हम सुरती बना रहे, उनके बना ली थोड़ के, जा, जा, जा। चल ठीक है, हम चलते हैं घरे। हाँ, खेतों में पानी लगाई ना, खेतों देखी आई हम। अरे, तना जमा का करती है ये खड़ी देखी? अरे बाबू। अरे बाप रे! अरे क्या करूं मैं इसका? अबे साले। Oh my God! हट, छिनरी। का बाबू भोसड़ी का रखवा था इसने मेरा तू? का बा बेटवा? गौना वाले सब का कह दे होगा साथे? का बा? सब कूद कूद के कुआं बना दिया होगा। अरे ये एक ना तो छोड़ के नहीं हम। अरे बेटवा का करियो माँ हम बता द्या। जब तहा मेहररुआ छिनार निकल गया, अबे साले। इतना बैठ के रखाई हम। का करबे, तहा मेहररुआ छिनार निकल गया, नसीब खराब है बेटवा। नसीब खराब है। हाँ। ये तनिका करता रखा होता है। ये भाई के नहीं ढकेलता का? अरे बेटवा, हम चला रहे खेते, तो का करी? आज कहा धनो नो न लागे, बेरनिया खेतवा भरे गए यार। तोरे मेहरारू का टोका रखा न पाऊ, तू यहीं रहा यार, तू हमेशा रखा हुआ है। जाए बाबू भोसड़ी के फिर से परदेस, और उ छेनरी जाए सबसे फिर से मराए गाँव वाले से। चलते अभी से।